गइया के महन्ना किलनी परि गया है, तो उहे हम सोचेन लावा बैठे बैठे यही निकाई डारी। बेचारी के केतना खजुआत ओजुआत होए, पता नाहीं कहाँ से मार किलनी, मार किलनी छोपे हैं बेचारिन के। ओहो, जा माई, तहूँ गजब गजब काम अरुआरे रहत है। नाहीं कि दवाई पाती लाइके लगाई दिए और जौन है खतम होइ जाए किलनी किलना, तो किलनी निकारे बैठा थी। अरे बिटिया, जब निकारे से काम चली जाए तो कवन जरूरत है पैसा रुपया फूँके खाती? चला भोग पीछे 100-50 लगावा। अच्छा ठीक है माई, जौन तोर मन कहे तौन कर। ई बताओ हमसे कि खबा काव बनाई? काव बनउबे काव? आ जौन रोज बनत है उहे जे बनाई डार। दाल भात रोटी सब्जी चाहे बनाई ले, चाहे रोटी सब्जी बनाई ले, चाहे और जौन मना कहे तौन बनाई ले। मुला माई, ना घर में एक्कौ आलू बाय, ना टमाटर बाय, ना प्याज बाय, ना लहसुन बाय, ना कौनो हरी सब्जी साग बाटे। अब का बनाई डारी हम? घर में कुछ हइये नहीं ना तो। अरे तो बहिनी हो, जा दाल भात बनाई डारा। और का करबू, जब साग सब्जी नाई ना तो आपन जब संझा के कहूँ खेते बारी में देखब केहू फरा वरा होए, तूर तार के ले उठाए लाउब। हाँ? करे माई, देखत हई हड़िया में दलिया तो नाई ना एक्को पसर। अब बहुत होए चार दाना दाली बाटे, उहो केराई के। समझियो, काव बनाई डारी बतावा हम। तेल तब एक्को बून नाई ना, जीरा जवाइन मेथी तब एक्को कुछु नाई ना, एक्को दाना। कैसे कैसे हम बनाई, हमरे तो समझिए में नहीं आवत है। हमरे बस के ना तोर खा पिए बनाऊ माई, जो बनाओ। नानी हमार, हियाँ ना बनाई पउबू, और जेकरे खिया जाबू, ओकरे खिया कौन परकाला तू उतार के धई देबू? एक जौन रहत है, वही मौका एडजस्ट करे के पड़त है। ई क्यों कहत कि हम ना बनाई पाउब? ई बड़ी ढपोंगल होई गई, कौनो चीज करे के सहूर नहीं होत है इनके, कहत है हम ना बनाई पाउब। जाके चुपाई मार के चूल्ही बारी के, और वहीं पे दाल चावल चढ़ाई दे। हम जात है केहू किया पाउब तो प्याज उआज एको आड़ी लेके आउब, जीरा मेथी। अरे माई, कौन जरूरत है केहू किया से मंगनी मांगे का? रोज रोज मंगनी उंगनी नहीं मांगी जाते। जेकरे घरे जाबू उहो मनई कहे कि ये सब दलिद्दरिन भई हैं, इनके आटा जुरत नहीं। जब भी देखा तब भी पहुंची रहा थी मांगे। ऐसे बढ़िया है लावा, 10, 5 रुपया जाई बनिवा खिया से उठाए लाई। हमारा नानी, सेजे संभाले ना सीखियो। 10 रुपया बचावे के कहे, 10 रुपया फुकहिन के जुगाड़ लगाए रहू हमेशा। जब मंगनी जतनी काम चली जाए, तो कौन जरूरत है केहू जोमाटो पैसा रुपया फूके का है? जोन मांग के लेके आवा, बच्चा जोन खाए थोड़ थोड़ डाई के। देखत हा भैया, माई हमार गजबी बाटे, मंगनी के बल पे अदहन देत है। या दुनिया का बिटिया यहाँ काकी पितियान से अपन मंगनी जतनी कई के काम चलाए रहा थी। हमरे पैदा भई गोबर गणेशा, एक पैसा का सहूर बुद्धि नहीं ना। सहूर बुद्धि तो है हमरे माई, मुला ई मंगनी जतनी वाला काम हमका नहीं पसंद है आवत। खड़े खड़े हियाँ बाढ़त नहीं हो, जाओ अपन काम करो। हाँ, नहीं तो। जात है, जात है चूल्ही बार के अपन दाल चाउर चढ़ाई दे, जौन मन कहे तौन करो। अरे सुन ले तू ससुरे के हाल बहिनी दीदी हो, सुन ले तू ससुरे के हाल बहिनी दीदी हो। अरे सुन ले तू ससुरे के हाल बहिनी दीदी हो। अरे पहिले पहिले हम आइले गवनवा, पहिले पहिले हम आइले गवनवा, सासु मोरी आरती उतार बहिनी दीदी हो। अरे सासु मोरी आरती उतार बहिनी दीदी हो। अरे सुन ले तू ससुरे के हाल बहिनी दीदी हो। अरे तीसरी पठाउनी हम आइले गवनवा, अरे आइले ससुरवा। अरे तीसरी पठाउनी हम आइले ससुरवा, सासु मोरी झोंटवा उखार बहिनी दीदी हो। अरे सासु मोरी झोंटवा उखार बहिनी दीदी हो। बहिनी, आप सबही से का बताई, यसो बहिनी, इतनी महंग सब्जी भाजी होई गया है, इतनी महंग होई गया है कि का बतउबे करी हम। बहिनी, बिना खायो नहीं चलत। चल बहिनी, ये इतना सब्जी हमरे आया है, अब बहिनी 500 रुपया लाग गए ही इतने सब्जी में है। बहिनी, 2 जून भरे के है, देख ला। ई है कि सब्जिया लागत बा बहिनी, ताजी ताजी है। चला जी पतोहिया के उठाए लई जाए। ना बहिनी ना, ये दुआरे लइके बैठी है, तो देख ताक ले बहिनी, वो अखिया हो जाए। आप सबसे का बताई, विश्वास ना परे बहिनी हमरी बाती के, मुला हमरे गाँव में एतनी टोनही टोनही मेहरारू बहिनी परी हैं, एतनी टोनही टोनही। बहिनी, एक दाँव कौनो चीज देख ले बहिनी, तो मजाल बा कि तोका सुबीते खाई के पचै लइ जा। अब बहिनी, आँती कट जाए, आँती, एका जानी ला। हाँ? पतोहिया रे, या पतोहिया, अरे हियाँ आओ तंची बहरवा जल्दी से। बहिनी बलाए तो हई, देखा जो निखरे आवे तब। बहिनी पता नाय कौनी भिरही लागी रहत हियन ने कि निकरहिन नहीं अउती घरे मा से। अरे झिनकुक माई, ये झिनकुक माई। अब बहिनी लागत यह उतरहिया भतार काटी आवत यह का। अरे ये पतोहिया, अरे जल्दी से आओ, ये सब्जिया उठाए के ले गए यहाँ से। बहिनी जाइला कि ये सबही बहिनी एक दाँव कौनो चीज देखिए बहिनी, तो सोना रहत बहिनी कोयला होई जाए। अरे झिनकू क माई, तोहका बहिनी कै आखर गोहरावत ही है, और यही तरिया बैठी यहाँ बोलतिउ नहीं ना। अरे नाही नाही बहिनी, आवा बैठा, कैसे तो भिन्नही भिन्नही देखाए परू। अरे कुछो नाही बहिनी, वैसे टहरत घूमत चली आयन। अरे बहिनी, हम जानत हई, वैसे तो आवे वाली नहीं ना, कौनो चीज घटे होए इनके तब्बे आवत ही बहिनी हमरे घरे, नहीं तो बड़की जिज्जी केतना मोहाए वाली ना हई ये। तो बहिनी बैठ, सब्जी वब्जी ले बैठी यहाँ। अब बहिनी का बतउबे करी, अब जानबे करत हू कि बेटवा का है ड्यूटी जाए का है, हमरे मलिको का अपन खेती बाड़ी में जाए का है, तो सब्जी बहिनी रहबे नहीं कीने को, यही कोईरी नहीं आई गई दुआरे पर है, तो बहिनी वह सब्जी खरीद के हम पतोहिया से कहन कि आओ लई जा जल्दी से काट कूट के और बने के धई दे। अब बेटवा का ड्यूटी जाए के जून हो जाए तो बेचारा कैसे जाए काव लई के, जब कुछ बने ना रहे तो। बहिनी पहाड़ ऐसा दिन होत है, भूख लाग जात है सबके। बड़की जिज्जी भूख तो लागिन जात है बहिनी, जब अपने सबही घरे बैठा रहा जात है तो भूख लाग जात है, तो वैसा तो बेचारे ड्यूटी पानी आपन करत है। बहिनी का करबे कर, इतना महंगाई है, ड्यूटी न करिए तो कैसे अपना खर्चा पानी चले? देखत हऊ साग सब्जी कुल केतना महंगान जाती है। अरे जिज्जी, महंग हुए चाहे सात हुए, अब बिना पेटवा भरे तो चलबे नहीं करे, खाए के तो परबो करे, परबे करे आपन। बहिनी तो उहे तो का कहबे करी बहिनी, देखत हऊ हमरे पतोहन के गुण, बहिनी निकरबे नहीं करती हैं। हाँ जानत हई, ई बहिनी भतार काटी मांगा ही नहीं आए होए कौनो चीज। बतावा बहिनी, इतना महंगी के साग सब्जी मंगावे, तो सबका बटनी बांटे खटती, मुला का कही अपने घर के पलवारन कहे। जब तक पूरा गाँव बहिनी देख न ले, तब तक हमार पतोहे निकरी नहीं सकती। ए, का है बड़की जिज्जी, वो हरियन का भुस भुसाती है? कुछ नहीं बहिनी, यह देखा, एक जनी आए के हमसे पहिले न पहुँची गई। अब बहिनी, ये तो कुछ मांगा ही नहीं आए हुई हैं। हाँ, सासू अम्मा, हम सब्जिया उठाए के लेके जाई, अपना काट कूट के बनाई जल्दी से, नहीं बड़ी बेरी होती है। हाँ, लई जा दुलहिन, हाली से लई जा, अपना काट कूट के जल्दी से छौंकी दा। ला बहिनी, हाली से नहीं ये लहसुनवा चोरवाई देई, नहीं तो इहो देखी का मांगे लागे। और उतरा बहिनी, खाब पियब बनी गवा तुम्हरे? अब बहिनी बिटिया से कहे रहन कि बहिनी हो जा, खाब पियब अपन बनाई डाला सब दाल भात और सब्जी रोटी। ई कही से कि बहिनी, उ मम्मी हरी सब्जी कुछ हइये नहीं ना, उहे निछाने आलू है। तब कैसे सके बहिनी आलू के सब्जी बनाई डाले, नीको नहीं लागत यह सीजनिया में, मीठे मीठ निछाए आलू। कहन कि बहिनी जो है, जब सब्जिया ना आए ना तो आज संझवा के बहिनी मंगाऊ सब्जिया। बहिनी दाल भात अपने डाई दे होई जाए। नहीं माई रे, जीरा जवाइन कुछ हइये नहीं ना, ना लहसुन है, ना प्याज है, एक कवारी। और कैसे का जो मटे तड़का वड़का दई जाए दाली में है। अब बिना बहिनी छौंके भूजे दलियो ओलियो नहीं निक लागत। हमार बुद्धि देखा बड़की जिज्जी, और बाजारे गए हैं कहलोन के बापा, मुला हम भुलाई गए कहाँ निका कि जीरा जवाइन मेथी ले आयो, लहसुन प्याज नहीं ना, और आई गया है। तो बहिनी बिटिया हमार कुल बनावत बनावत है, हम जल्दी चूल्हा के डारे जाबे नहीं करित, तो हमका पता नहीं चलत बहिनी का ओरान है, का हुआ है, जौन बताए दी तो ना अपन आई जात है। बहिनी कुल चीज तो अपनी जान में हम व्यवस्था करे रही थे मंगाए मंगाए कि बहिनी कौनो चीज जने घटे वटे ना, उन्हें केहू ओ खिया बहिनी मांगे जांचे नहीं जाए के पड़े हमका। का मतलब है चाची? नहीं, यह मतलब कि केहू खिया मांगे जांचे जाब अच्छा नहीं लागत। तो कौन जरूरत है फालतू में अपन रुपया पैसा फूंके का है, जब मंगनी जतनी काम चलिन जात है अपन। तुम्हारा का मतलब दुलहिन, हम हमेशा मंगबे जतबे करी थे? बहिनी के इतना बड़ा रईस है कि रोज रोज हमका ढेर ढेर मंगनी जतनी सामान दई दे, हमारा वही से खर्चा चली जाए। कहती है बड़की जिज्जी, तुम्हार पतोह कस के बोलत है, बोले के सहूर नहीं ना करे। चुप रहो रे पतोहिया, तो को दुआरे आवत केहू कैसे बोले के नहीं चाही। जिज्जी कहत रहन कि न हुआ तो हमका तंची के जीरा जवाइन दे दिया तू, और ना तो एक आध दुई आड़ी लहसुन और प्याज हुआ तो दे दिया तू तड़का लगावे खरती दलिया में है। नहीं, आज संझवे कि हम जाबे बजारी, अब बिना सर सामान लाए कौनो चीज काम चले? अब तो जीजी जितना अपना लई के रहा, उतना लाए के तुम्हारा दे दिया बे। हाँ चाची, आज तक ले कौनो सामान लई गए हऊ मांग जाच के, तो एको बेरी लौटाए हऊ, देहे हऊ? आज दियाबे करबू। का कहती है दुलहिन? ई कहत है चाची ना कि ना हमरे जिरवा बा, ना जवैनिया बा, ना मेथिया बा, और ना प्याज बा, ना लहसुन, ई कुल तो हइये नहीं ना तड़का उड़का लगावे खातिर। आज हमहू अम्मा से कहवैया रहन कि अम्मा एका मंगाई दिहो। बहिनी यहीं धरा है कुल लहसुनवा वहसुनवा, और कहती है हइये नहीं ना। बहिनी, अबहीं एक पोटली तो यहीं धरा रहा, हम देखेन अपनी आँखी से। नहीं चाची, तुम्हरे सही से देखाए नहीं परा होए। खाली ये अम्मा सब्जिये लेके बैठी हैं। जान ला चाची कि जब से लहसुन महंगा नया है, तब से हमरे सबही लहसुन और प्याज खाबे छोड़ देहन। जनबे करत हो शायद लहसुन प्याज कितना महंगा आया है, तो जवन जवन चीज आपन महंगान जात है, ओका हमरे सबही छोड़त जाइत है। बहिनी, अबहीं तो हम यहीं देखेन है, एक गड्डी पूरा बान्हा रहा बहिनी। हमका तो लागत है चाची तुम्हार अखिया कमजोर होइ गया है, सही से सुझाए नहीं पड़त तुमका। अब अपन डॉक्टर वॉक्टर खिया पहले अपन आँखी चेक करावा, चश्मा उश्मा बन जाए तो वही लागे बढ़िया से फरियाए लागे तुमका। हाँ बहिनी, हमहू के लागत है तुमका सही से देखाई न पड़ा होए, यही लिए समझे होबू कि लहसुन प्याज कुल गांजा है हमरे। मुला बहिनी, ये सब्जिया है हमरे लगा, देखती हो ना, आखिर लहसुनवा प्याजिया होते तो अपन उड़ थोड़ो गई होते। कहो सासू अम्मा, काहे नहीं बतौती हो चाची कहाँ कि यहाँ लहसुन प्याज नहीं रहा? हाँ? अरे हाँ बहिनी, फुरै कहती बा पतोहिया हमार। अब बहिनी तुमका सही से फरियाए नहीं परा होए। और जीरा जवाइन मेथी कुछ ना तड़का वड़का में लगावे खातिर। और जानबे करत हो इतना महंगाई चलती है, तो जो ना है कौन जरूरत है इतना महंग जीरा मेथी खरीदे का है? तो इतनी महंगाई होइ गया है कि कुछ खरीदे वरीदे के मने नहीं कहत। और जौन जौन चीज महंग होइ जाए तौन तौन अपन लौबे न करे कहियो। तो उहे करीत है, जौन महंगाई जात है तौन मंगौबे नहीं करीत बाजारे सनी। बहिनी इतनी बज्जाति पतोह बायन के कि का बताई। और सास पतोह बहिनी दोनों जनी वैसे हैं। अब बहिनी हम समनवा देखेन साफ है, यही बहिनी बान्ह के लहसुनवा और पियजिया धरा रहा। मुला बहिनी ये सब बुढ़वा पानी पी ली सास पतोह है कि हम का बताई। बतलावत है बहिनी, वहीं अपने पिछवा चोरवाए है लहसुनवा। मुला देखा के हमसे बहाना पट्टी करती है। बहिनी हम यहीं बैठी का बैठी, अब कब कौनी मीटिंग, अब कौनी जूनी बहिनी ये लहसुन चोरवाए लिहिस कि हमका बहिनी पता नहीं चल पावा। जर भीतर होत भरे में बहिनी ई चोरवाइस है। बहिनी आज जान ला कि हमका दिए वाली नहीं ना, न जीरा, न मेथी, न कुछ, न कुछ। चलन दुई आड़ी मिल जाए बहिनी, बढ़िया दाल वाल छौंक के खाई लेबे हमरे सबही। तो ठीक है, फिर बड़की जिज्जी चली हम कुछ का टहल कई ले आपन। ऐसे बहिनी काहे बहुत हाली चली जाबू? बैठा तंची बोला बतलावा जाए। नहीं जिज्जी अब बैठब ना, चली बहुत टहलिया है कुल आपन निपकाई धीरे धीरे। हाँ भाई गौवा में कहूँ घर बाकी है ना, वहूँ अपने जाए के मांगी मांगी लावे। तुम्हरे कहे के मतलब का हो दुलहिन? हम मंगतिन देखात हई का तुमका? हाँ, भरे में घूम घूम मांगब, हमका और कोनो टहल नहीं न करे का? अरे नहीं चाची, हम कहे के मतलब ई नहीं रहा है। हम ई कहे चाहत रहन कि मतलब अब हियाँ तो मिलबे नहीं किन, तो अब दूसरे घरे अपन मांगे के पड़े तुमका। या तो भाई बिना छौंकिन दाल खाई लेव आज, ऐसे बिना मांगे तुम्हारा काम तो चले वाला नहीं ना। तनी मुँह फट पतोह तो आज हम केहू के देखबे नहीं कियन रहन। ये तनी मुँह फटी बाई दादा। तो आन की तंची दुई घड़ी बैठ के अपन मन आन हो जाए बोल बतलाई के। तनका बतकहिया सुन के रोवा सुलुगी गए।